बचई दा दरोगा से, मम्मी काऊ काऊ देखू दरोगा के, बेटी बड़ी बड़ी मोछिया दरोगा के, बेटी बड़ी बड़ी मोछिया दरोगा के, मम्मी सदिया रचई दा दरोगा से, बेटी काऊ काऊ देखू दरोगा के। तो भाभी जी, जो ये गाना गाई डांस करके, एक बार, एक बार, एक बार, कुछ कहना चाहते हैं। अच्छा, बताइए। आप ना, जो आप गाना गाए हैं ना, थोड़ा आप हैं। अगर का पता उनकर ना चला, तू हाय हेलो करा, तोहार चल गए ना, तो कहबा, "ऐसी बढ़िया हमरे चलत बा।" मिस हो जाए। चलो। तो भोरेलाल, हम आपसे एक सवाल कहना चाहते हैं, बहुत जने से तू मिला होगा, ये तो है। बहुत जने से मिला होगा ना, तो केहू केहू के विषय में सही ना बतावा। सही। हमरे यहाँ हुआ, उनकर यहाँ जाबा हमार बुराई, हमरे यहाँ हुआ उनकर बुराई। उनकर बुराई। तो हमरे यहाँ जब तू आया, तो ना केहू के हमरे यहाँ तू बुराई बतियाया, ना केहू बुराई नहीं बतियाई आया। सही। ठीक है, यहाँ से जाया तो केहू बुराई जिन करा, हुआँ से आया तो हमरे स्टूडियो केहू नाम जिन लिया। जे रहे ओकर नाम लिया, उहे सामने ताका, ओकर नाम लिया, ओसी बतियाया तू। हम यही कही थे, देखा, सबकरे अंदर कमी बा, ये तो है। केहू के उभरत बा, केहू के बंद बा। ने भोरेलाल, तो अगर केहू कहे इंदु प्रजापति के स्टूडियो में जिन जाया, तो ई जिन कहा, हम जाबे करम। तो अगर तोहार मन पटे, मन पटे तो मेला, नहीं तो माँ बाप अकेला ही भेजे हैं। ये तो है। तो आप अपने अंदर हुनर बनावे के अगर होए ने, तो सुना सबकर, करा अपने मन के। केहू मजाक सब बनाए सके, लेकिन तोहरे घर के रोटी केहू न बनाए। केहू न बनाए। तू चाबी लेके चला तहाने, शायद देख, नहीं देखा। दिखाई दे, दिखाई दे। यार, मजबूरी। ये देखिए, भोरेलाल शर्मा रहे हैं अभी। देखिए, देखिए। ये शायद ये शख्स चाबी लेके चल रहे हैं, तो आप लोग समझ सकिए, अकेल इंसान। इंसान। एक अकेल इंसान अगर साड़ी पहन के, साड़ी के लिबास में अगर बाहर निकला, तो कोई मजबूरी होगी। ठीक है, हम लोग औरत होके मजबूरी है, तो ये इंसान होके साड़ी पहने, क्या मजबूरी है, इनके पास बहुत मजबूरी। जब इनका पहला वीडियो हम देखे थे, आप किसी के कद में नीचे मत बैठिए। ये तो है। ठीक है, अरे यार, आज जे बड़ी सब्सक्राइबर भाई नो, नहु तो एक सब्सक्राइबर से एक सब्सक्राइबर से उठे हैं, एक सब्सक्राइबर से। तो ये सोचा करा कि हम सबसे मिलत ही, तो हमहू कभो न कभो उनसे ऊंचा ही जाम। ये तो है। अपना औहदा हमेशा ऊंचा बना के रखेंगी ना, तो आपका कायदा कोई नहीं बिगड़ा सकता। माई का लाल हमारे जैसे बनिए, एक औरत होके हमेशा हिलाए रहते हैं, ना घर का ना केहू के सुनबे नाहीं करी। पहला नंबर, केहू के नाहीं सुनी थे। हमें जौन करे के दम पे, आज अपने दम पे ही स्टूडियो खोल रखी। स्टूडियो, घर के लड़कन के बच्चा खर्चा, दुनिया के ताना सुनी थे, उहउ लेके चली थे। लेकिन आप सबे अपने अंदर हौसला बनाए के अगर रखिए, तो कभऊ आप सबके केहू नाहीं तोड़ सकत। माई बाप विदा कइ दें, तनी 2 महीना जाए खाली ताना मार देंगे, ताना से कहिए, कहिए जाबी। ने? ई ना कहिए मजबूरी बा, कहिए पता न कहिए जाए। झगड़ा कइ लेबा, कहिए ये चलिए रहा, तबे नैहरवा आई बैठ गयो। तो आप अपने अंदर हौसला बुलंद बना के रखिए। तो भाभी जी जो अभी बोली हैं, तो समझ में आया कुछ बात? पहले तारा के ना। भोरेलाल जी, अभी जो भाभी बोली है, आपको कुछ देखिए, हम बुरा नहीं समझ में आया? बोले हैं। काहे नहीं समझ? सही बोली हो। समझ तो आ ही रहा है। आ ही रहा है। अब वैसा ही काम करेंगे जैसा भाभी जी बोली हैं। तो चलिए दोस्तों, फिर मिलते हैं किसी और नए वीडियो में। तब तक के लिए जय हिंद। हाँ, ऐसे कर दो, ऐसा कर दो। इमेज भेजना।